ये बताओ, शोले पिक्चरवा देखे रहे हो? देखे रहन भाई। कैसा रहा पिक्चरवा? बहुत बढ़िया रहा। बढ़िया रहा ना? हाँ। यही कैमरा से शूट भय रहा। हाँ? यही कैमरवा से। पप्पा। का भाई? दुकनिया तो आई गवा। देखो पप्पा, एकलौता तोहार लड़का है। हाँ। बुक कराई लियो कैमरो। तोरे कारण हम खेत बेचे। चलो ठीक है, कहन घरे बियाह कराए दो टेंट लगवाए के, नाहीं माने तू। मैरिज हॉल बुक कराए दो, कहो कैमरा चलो बुक कराए दो, कैमरा बुक कराए दी थे। लेकिन ऐसा ना हो कि पूरा पैसा सब खर्चा हो जाए कुल मइया, बाद मइया फिर का होई रे? अरे तो खाली कैमरा तो बुक करावे है, लास्ट है, एक ठो कराई दे। तब एक्के लड़का तो लास्टे तो रही। पापा, ये सब छोड़ के हमरे सदिया जींस उंस पहने के है। प्याज का जींस पहन, काल का लहंगा पहन, ई ना होबे बोले। तोरा बियाह तोरे मनपसंद से कहे तो के मतलब कहियो कि काल के ये मेर पहिनो, ये मेर ना होबे बोले। ठीक है, तो चलो बुक करा ले जाए कैमरा। चलो कैमरा बुक कराई दीथे, लेकिन भुलाई, हाँ। पैसा ज्यादा रही तो हम ना बुक कराए पाइबे। ठीक है, और का देख ले, चलो। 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 हाँ, यही तो हो लागत तो। चलो भाई। चलो, ले ले। देख कुछ है। अरे भैया। हाँ भैया। धुरंधर की दुकान ये हो? हाँ, हाँ बाबू, हाँ, बैठो, बैठो। भाई, हाँ। लड़के के पढ़ाई लिखाई गलत कर दी हम। ये का है भैया? ई सरवा दुकान के सामने लिखा है, इतना बड़ा पोस्टर छपा है। तो इतना अच्छा अच्छा लिखा है, पढ़ नाहीं पाओ तो कौन में पढ़त रहे भैया? ध्यान ना दे भैया। हाँ, स्कूल पास कराए भाई। हाँ। इतना पैसा गलाई दिए इनके पीछे। भाई से पान बेच डारे। अच्छा। हाँ, ये भैया वीडियो कैमरा दुकानिया हो? हाँ भैया, बताओ, बताओ, कौन कैमरा चाहिए? अब कैमरा बुक कराओ भाई, एक ब्याह है। अच्छा, अच्छा। हाँ। तो वैसे नॉर्मले रही कि मतलब हाई फाई रही? अब नॉर्मल और हाई फाई हम नहीं समझ पाए थे भाई। हाँ। बस वीडियो बने चाहिए। वीडियो हुआ? हाँ। तो देखो वीडियो यहाँ देखो कैमरा बनत है। हाँ? हाँ, एक ढक्कन खोले हो। हाँ। एक ऐसे खोले हो। हाँ। डिस्प्ले, एक ऐसे निकाले हो। ओके बाद अब भाई निकाले और डाले वाला ही लड़के मामला। हमारे यहाँ टेंशन ना है, वीडियो बन जाई। इन निकाले और डाले वाला मामला हमारा समझ में आवत है। यह कैमरा बन जाए चाहिए। समझ में आवत है ना? हाँ, समझ में आवत है। जस कहो। लेकिन ये हम ना मजा आई। बड़का दिखाओ, बड़का। ई काहे ना मजा आई? अरे, बड़ा दिखाओ। डीएसएलआर में है, डीएसएलआर में दिखाई दी। अब भाई, कुल मतलब बड़ा चाहिए, बड़ा। बड़ा बड़ा का करियो, बड़ा का करियो? सुनो, सुनो, डीएसएलआर खरीदे थोड़ी ना है। डीएसएलआर में हाँ, बताओ। वो का दिखाई दी, आधे कैमरा अरे भाई, तू पैसा अपन ज्यादा बढ़ाओ तो। इन लोग का कैब ना चलो। 1 बीघा जमीन बेचे हैं भाई, यही कहे पैसा। तब कवन टेंशन है जब 1 बीघा बेचे हो, तो 1 बीघा और सही है। अरे भाई, सब बेच दिए रोडे पाई। काहे रोडे पाई जाबो? इनके भरोसा ना है भाई। अरे, आजकल यह कैमरा की डिमांड है भैया, इतना रुपया खर्चा करे रहबो सदिया बियाहवा, भैया बतिया सुन लियो पहले। हाँ, सुना भाई। लेकिन प्रूफ के तौर पर यहाँ हमार वीडियो फुट गया तो जिंदगी भर देखबो। हम आओ तो कुल यहाँ बजाय चला जी है लेके। ए देखो भाई, ई लड़का है यार, अभी एक एक ना चलो, ई बर्बाद है तो हम छोड़ी। अरे पढ़त लिखत रहा तो भैंस बेचे, जवान बहुत तो खेत बेचे। 1 बीघा और सही बेच दियो, तनी पर कवन टेंशन है? भाई, एक सहारा हम ना जिंदगी काटब, वही खेत है, पता नहीं कि मेहरारू कौन में निकल जाए, छोड़ चला जाए हमें भाई। लड़का वो पैदा करे हो, उनके, ओकर इच्छा है कि मतलब बड़का कैमरवा चाही, तो बड़का बुक कराए ना देते हो। भाई, दिखाई तो बड़का। तो पान पैसा बना बाजाओ। अब भाई, बड़ा रही तो बड़ा पैसा लागी, छोट रही तो छोट पैसा लागी। दिखाई दो तब भाई, अगर ऐसी बात है तो। बड़का दिखाई दी? चुप फुट आदमी समझे भैया, रईस आदमी हमरे। बड़का दिखाओ यार। बप्पा की बात ना जाओ, बप्पा हैं ये रईस आदमी। जस कहा तस करी। हमें लागत है कि पैदा के हम गलत कह दी है। बड़का चाहिए ना? हाँ, दिखाओ बड़का। दिखाई दो भाई। दिखाई दी थे बड़का तब। हाँ, बड़का दिखाओ। दिखाई दो, क्या है? चलो ठीक है, और का? दुई होते तो मैं तब भी मर जाए होते। दिखाई दो भाई, अगर जिद करे है तो जो। ठीक, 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 दोनों पास यही रखे हो? हाँ, अरे कुल सामानवा देखा तो यहाँ से वहाँ तक कैमरा, कैमरा अरे तो कितना बड़ा होई? दिखाई तो काहे परेशान हो? तो ससुर पैदा करके गलत कह दिया। इतना देखो भैया, कैमरा बड़का। वाह यार, इतने में का हो? ऐसे बड़ा दिखाओ यार। इतने में का होई? तब का? ये बताओ, कितना बड़ा एलसीडी आ रखा है? कुछ जाना तो कैमरा के बारे में भाई, एलसीडी नहीं मिला है अभी। वही बियाह के चक्कर में बाजार, वही में एलसीडी उलसीडी जो मिली मिलाई। अच्छा, अच्छा। हाँ, अभी टीवी ना है घर पर। भैया। दिखाओ, ऐसे बड़का दिखाओ। अरे, पहले पूरा कैमरा के बतिया सुन लियो। ना चारो भैया। दिलवाले पिक्चरवा यही से बना है। दिलवाले से बना है? हाँ, दिलवाले पिक्चरवा यही से बना है, यही कैमरवा से। हीरो हीरोइन वाला ना दिखाओ भाई, हीरो ना लड़का पैदा करे हम। अब ये देखो, कहाँ पे और बड़का दिखाओ, और बड़का। कितना बड़ा तुम्हें चाहिए? खरीदे के नाहीं है, बनवावे के शादी की वीडियो। तो वह बतिया है, कहाँ? हाँ भाई, ये हमें ठीक लागत है ना, वो उचित दाम ही लगाई दो, यही करे भाई। कहाँ और बड़ा दिखाई दी? ना, बड़का दिखाओ। कितना बड़ा तुम्हें चाहिए? अब तोरे दोनों जने लड़का बहुत गलत पैदा कर दिए, हमें ई बात के पछतावा होत है। अब भैया तोरे दोनों जने डिसाइड कर लियो। अरे भाई, 1 बीघा खेत बेचे हैं, तो क्या मतलब ही नहीं कुल ही लगाई दी? ना, हमें बड़का ही चाहिए। खरीदियो का? कचाई दी। अरे ठीक है, 1 बीघा और भी देव, का करे? नहीं भाई, एक साथ जिंदगी ना कट पाई हमार। अब दिखाई दो अगर कहा दे तो उचित दाम लगाई दियो भाई। बती कही कि हम फसरी लगाए, मर्जी ना करे तो। अरे हमारे दोस्त हैं, ये कुल देखिए, ये तब छोटे देखिए। तोहार दोस्त तुम्हें बर्बाद किए हैं। दोस्त का बोल? हाँ, ये बात हमें बहुत मलाल है, ये बात के। ये बहुत हम बताए थे कि हम अपने गाँव गाँव घूमे थे ना, हाँ, हाँ। तो हमें बेइज्जती महसूस होता है का लेके। अरे, इतना नीक, कितना अच्छा लड़का है तू। लड़का नहीं भाई, बहुत गलत गलत काम करता है भाई, अब तुम्हें क्या बताई। अरे, इतना नीक लड़का हीरा खातिर पैदा करे हो, कहा तो कि ये भाई बताओ, छुट्टी हो गई स्कूल के, हर चीज हो गए है, हाँ। नाम कट गए है, पढ़ लिख चुके हैं, हाँ। अब इनका स्कूल जाए कौन जरूरत है? अरे तो यार दोस्त से मिले जात हैं, असल में जब पढ़ाइया लिखाइया होत है ना, हाँ। तो और निचवा वाले जोन क्लासवा रहते हैं, उन्हों से मित्रता हो जात है। तो ए भाई, हमरे जमाना में मित्रता उतरा नहीं रहा। हाँ। अब जौन पढ़ेन, जौन पढ़ेन, हाँ। नाय पढ़ेन तो नाय पढ़ेन, वह खत्म हो गया। अरे तो तब के जमाना और रहा, अब के जमाना और है। अब इनसे कह दो कि घास काट लाओ तो उंगली काट ले, घास ना काट। तो सिखावे पड़त है, वो तो तोहार गलती है, ओकर कौन गलती है? स्कूल में जाके घास काटे के ना सीख पाए, तो पढ़े का सीख पाए, हम नहीं समझ पाए थे। स्कूल में घास काटे के ना सिखावत है दादा। अरे भाई, इंसान शुरू से हर चीज सीखत है। ओमन छोटा बड़ा सिखावत है। मानन बात, हमरे स्कूल में यहाँ कहत रहे, जैसे मास्टर पहुंचत रहे, घास उखाड़ डारो, पूरा घास उखाड़ के सीखे हैं हम। वह टाइम पर सफाई कर्मी ना आए रहे। अब सफाई कर्मी अब सफाई कर्मी हो गया। अब ओके बात नहीं माने ना। ओकर अलग अलग काम हो गया। ए भाई, तू ओके पछे लेके बात करत हो। अच्छा, अच्छा, ठीक है, तू अपन कैमरा दिखाओ, अपन काम करो भाई। हाँ, हमार तो तोहरे दोनों जन के मामला अब हमार मामला निपट ले भाई, अब तो वही है। चलो ठीक, हम दूसरा दिखाई थे, हैं? दिखाई दो भाई, बड़ा कैमरा दिखाई दो। ठीक। बताओ, यहू से बड़ा कैमरा चाहिए लागत है, बुक कराई ली है कि खाली देखावे। ये बताओ, शोले पिक्चरवा देखे रहे हो? देखे रहे भाई। कैसा रहा पिक्चरवा? बहुत बढ़िया रहा। बढ़िया रहा ना? यही कैमरा से शूट भय रहा। हाँ? यही कैमरवा से। कौन कैमरा है? ठीक। यही कैमरा भय शोले? यही शोले पिक्चरवा, यही कैमरा शूट भय रहा भैया। बढ़िया है भाई। अब जस कहो, देखो। का यार, तू फिर छोटे निकाल दियो। छोटे? अरे भैया। पर हम का बात है रे? देखो, ये शोले पिक्चर ऐसा शूट भय रहा। सुन लियो, हमारे जमाना में हमार बाप शादी देखे गए। हाँ। हम अरे तक नहीं कह पाए। और आजकल के लड़के सीने चढ़ जाते हैं भाई। हाँ, तो कैमरा पर जमान रही नहीं किया। कोई एक ठो, और पता नहीं कौन रील वगैरह रखा है, वो क्या होते तो क्या काम का होते, हमें नहीं समझ में होते। वही वो कुल बंद होइ गवा। वो ओते ही चार दिन ना बप्पा हमरे। हाँ, हाँ, हाँ। और वो हमारे जमाना में खेत वेत भी नहीं बेचिन। हाँ। वही राशन गेहूं बेच बेच के वही कुल काम चल गया रहा भाई। अब खेत के जमाना में बेचे पड़ा। ये तो शोले पिक्चर बना रहा भैया। भले ही देखो, हमें ज्यादा परेशान ना करो भाई, अब करावे को तो कराई लियो। ऐसे बड़ा हो तो दिखा के नहीं कराई जाएगा। अब ऐसे बड़ा कैमरा। शोले पिक्चर शूट भय रहा भैया ऐसे। अरे हाँ, शोले तो भय रहा, देखे ना हो धर्मेंद्र वाला। हाँ, धर्मेंद्र अमिताभ बच्चन का है। हाँ। पिक्चर अच्छा लगा रहा कि ना अच्छा लगा रहा, बताओ। भाई, पिक्चर अच्छा लग रहा, लड़का हीरो थोड़ी ना पैदा किए हैं। बतिया सही है, लेकिन जब वनहू सबे हीरो ना ही रहे। बाकी हीरो, अरे यार, जब फिल्म में आए गए तो हीरो हो गए, नहीं तो वनहू सबे तो वैसे रहे। अब बताओ। तब कराए जा रहे हो। देखो भाई, हाँ। शादी तो करे जाए तो ऐसा ना हो कि फिर पतोहिया हमरे कहे तो कम कपड़ा पहन के आओ भाई आगे। दुल्हन बनी रही तो लोग का कौन भरोसा? वो तो एक बात मन कहा था। अरे कहा तो धर्मेंद्र का हम हीरो बना रहे हैं। बाद में हीरो बने के चक्कर में पतोहियो कहे कम कपड़ा पहिन के। ई कुल भाई नाहीं होई हमरे के यहाँ। एकदम रीति रिवाज से जो मेर बियाह होत वही मेर होई। भैया, जौन मेर करबो बियाह, वही मेर हम शूट कर देबे, ओकरे लिए परेशान ना रहो। तो बताए डारो दाम कितना है। हाँ? मन बात ना कियो भाई, बताए डारो दाम कितना है। देखो, रईसी वाला दाम बताओ। रईसी वाला? रईसी वाला? ई रईसी का है रे? दो अक्षर पढ़ नाहीं ली, सही रईसी, रईसी चिल्ला, कहाँ होए रईसी? उनका कहा मतलब वीआईपी काम चाही, काम में गड़बड़ी ना रहे। भैया, इहो नहीं समझ पाए, का बोलत हो? मतलब कमवा अच्छा चाही, क्वालिटी अच्छा चाही कि एकदम बरवा बरवा देखाए वीडियो आके। भाई, आज तक का बात टीवी में देखा, टीवी है ये नहीं तो कौन में देखा भाई? बिहाव में पैबो नहीं। अब देखो कौन में दे भाई, मैं क्या नहीं समझ में आवत हमरे। अरे, टीवी का भी एलसीडी बड़ा बड़ा चले लागे, एलसीडी मिली अब। अब जौन हो कुछ भाई, अब बियाह मांगे नहीं है। सुनो, इनके भुलाइए तो दाव है। भुलाई ना भाई। भुलाई भैया। हाँ। बात ई है, यह कैमरा तो हम शूट कर दीत है, लेकिन कम से कम इतना बड़ा टीवी रहे तो मन चली, इतना तेतना टीवी उवी ना चली मोबाइल वोबाइल में यार। बात समझ लियो। तो दमदार है रे। तो ये तो देखिएगा। हम देखे रहे, बतिया के तो सही लागत है। हाँ, ठीक ठाक तो है। कहियो बड़ा टीवी दी है ससुराल वाले। भाई मांग नहीं किहन कोनो। अरे ठीक है, अब पता नहीं लेकिन दे कि ना दे। दमदार हुए तो बड़े दी है ना। अब एके बारे में तो हम नहीं बता सकी थे। बहुत लेट होते भैया, डेटवा बताओ लिखी। लेट तो भैया हमें लोग का होते, तो हल्दी में आवे थे आपका। हाँ। और ओकरे बाद में शादी में आवे थे। हाँ। सुहागरात में आवे थे। हाँ। सुहागरात? सुहागरात। मर ना गए कि भाई छुट्टी मिला। सारे, सुहागरात का करे बनवाइए रे? अरे का करी बप्पा, ये भैया धर्मेंद्र के पिक्चर शूट किन ना, तो वो हीरो बन गए। और का पता हमार सुहागरात के वीडियो शूट के हम पति पत्नी हीरो हीरोइन बन जाई तो। धर्मेंद्र के मुँह देखे लाग रहा, तो वो हीरो बन गए। तार खबानी आए मुँह है, अते हीरो बनिया रे। अरे भैया, इतना नीक चेहरा पाए, काहे खबानी आए क्या तो? तुम्हें पैसा लेके तब तुम्हें नीक लागत है। वो बतिया ना है। ये चेहरा तुम्हें कौन में देखे लाग लागत है? ठीक है, लेकिन ये जो कहा थे सुहाग रतिया वाला बतिया है, हाँ। से तो भाई तक हमें तू गलत लागत हो। हाँ। लेकिन अब तू सही हमें लागत हो। ये लड़का तोहार हाथ से निकल गए। भाई, ई हमारे मेहरारू चला गया, मेहरारू हमार लागत है गलत निकल गई। अब ई लड़का तो हाथ से निकल गए भाई, अब बिल्कुल हाथ से निकल गए। अम्मा कुछ ना कहो रे। अम्मा का कौन सा कहो? लखनऊ के रही इनके अम्मा, बताई तो है। ओके, हमें औते खनी चाल ढल ना अच्छा लग रहा है, लेकिन फिर भी निभाए ना हम, अपने बप्पा के चलत निभाए। अपने फैसला कर लियो कि सुहाग रतिया बनावत है बेटवा कि ना बनावत। ये हमसे ऊपर का चलिए तो इनका हम कह दे बेदखल। भाई, हम आज रिश्ता खत्म कर दे। बेदखल ना करो। नहीं, बेदखल करबे करब। भैया, मान लिया, वो ऊपर बन गए तो कटोरा लिए। तो ठीक है, कर दियो अपने हिसाब से। भाई, सुहाग रात के वीडियो के बनवावत है? फिर भैया तो पूरा ही। ई में एक मिनट, विदाई उदाई की गारंटी ना है। हाँ। विदाई तब तक हुई, अगर सुबह टाइम विदाई होई के भैया। हाँ, बताओ। 10 बजे तक लास्ट लाए, तो विदाई के 10 बजे तो वो सब ना करिए, रात में। तो हमार भैया देखो भाई, वीडियो तोरे हिसाब से बनी, बाप हम होई कि तू हो। सुनो। ज्यादा बोलिए तो तुम्हें कह दे बेदखल घर से। बहुत कच्चा बोला जैसे भाई। अब महतारी चला गए अपने। संझा तक अगर वीडियो बनवेबो तो डबल पैसा लाग जाई। काहे से हम ओइ दिन बुकिंग ना ले सकी थे। नहीं, बात तो सही है, तो हिसाब से लगाई लो। अपने हिसाब से 10 बजे हमें छोड़ देबो, हाँ। तो मैं घरे नहाए धोए के दूसरे बुकिंग में चला जाबे। बात तोरो सही है। तू ले आ रहा तो ओइ दिन नहीं भाई, हम तोहार घाटा नहीं चाहिए थे। तो है बस। हाँ। करो कि मैं इंसाफ भर करो भाई, जितना चले लायक हो उतने चलाओ। अरे विदाई तो मोबाइल वाला बनवा ले, पैसा डाल दे, परेशान ना हो। ये अपने मामा लोग के पड़ गए, बताई तो है। वाह रे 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 के पूरा इज्जत बाप के तनको नहीं करते। अरे तो काहे जो मुंह पर हो, जो मुंह पर बोल देते हैं, ई कौन मेर हुआ? कंजूसी तो नहीं करते हैं। भाई कंजूसी की बात है, मन कहाँ से आएगी? तो मामा यहाँ काहे रखते हो, घर ही रखते? मामा किया नहीं रखते हैं, अब पता नहीं क्या रहा। पैसा बचाओ। पैसा, ई बेइज्जत करत है भाई, तोरे दुकान पर लाई के। सुनो। ज्यादा बोलिए तो तुम्हें कह दे हम बेदखल। कुल काम हटाओ भैया। हाँ। आपके जो जो डेटवा होता बता जो लिख ली। हमारे हिसाब से रेट लिखो भाई, एक हिसाब से नहीं लिखो। लिख डालो, नहीं हिसाब से। हाँ। चलो ठीक है, बताओ। लिखो। हाँ। जौने दिन हरदिया लगावे के वही दिन लिख दो भाई। हल्दी। हाँ। हल्दिया करिए नहीं रखते तुम। हल्दी आओ। ए भाई, अगर परपंच करे को तो बियाह ना करते। हाँ, इनका हम कह दे बेदखल शादी के बाद। भैया। ई सदिया कराई दी बस। हमें बहुत अरमान रहा कि हमें नाती पोता हुई है, सब चीज हुई है। बिटिया तो को पैदा ना भई, एक लड़का पैदा, वो हरामी पैदा हुई है। हाँ। शादी विवाह वाली बात है, ज्यादा कोई काम रहत है, हाँ। डीजे बुक कराओ, बुक कराओ, वो बुक कराओ। अरे मैरिज हॉल बुक कराई दी। 49,000 रुपये मैरिज हॉल वाले दे। तू करो, अपने हिसाब से लिखो। ते कुछ के रे अपने जमाना में ये? हाँ। चाहे तू दियो, चाहे तोहार बप्पा भाई, पैसा तू लियो, अब लिखो। हाँ, बस हाँ। हम ना जानते कि कमाई से एको रुपया नहीं है, सिर्फ गंवाई से। भाई सुन। हाँ। पैसा से कुछ एडवांस लेके आए हो? एडवांस लेके आए तो लिखियो, कितना रुपया लागी बताओ भाई। 16 वाले कैमरा का है? 16 वाले कैमरा का बताओ, वही बताओ भाई, वही बताई दो। ज्यादा ना लागी, बस 50,000। हाँ? खरीदे के ना है भाई। अरे भैया, वो खरीद पेबो का? इतना महंगा कैमरा है, दादा के जमाना का है। हाँ? भुलैया, ते कौने दुकान पर ले आए थे रे? तो कहन तो रहा है, एका बुक करा ले भैया, एका बुक करा ले तो कंजूसी, कंजूसी ना करो भाई, 3500 रुपये का तो हम चलवा देते ने का। जीवन भर के महतारी हमें दुख मा रखी, तनी होत भाई लड़का हम जाने कमाई धमाई, तनी हमार दुख कट जी। अब ई सीना सवार है भैया। ई कबर तक हमें पहुंचाई दी तब मानी। कंजूसी ना करियो, देखियो। ये कैमरा यही बुक कर दो भाई, यही बुक कर दो, बनी ना। 3500 रुपया लागी, ये कर। नहीं, 3500 ना लो। तेल भरवा कुल चलाए। 3500 ना ले, 1500 रुपया ले लो। 1500 दे दियो, जा। हाँ। लेकिन यह चली तब। नहीं, तब थोड़े और कम ले लो। पता नहीं करेगा। 2000 दे दियो। ठीक है। थोड़े और कम कर लो। 500 दे दियो। बस, लेकिन लड़के हमार जो चाहिए। अरे, सुनो। ऐसे बनी बनी जो इतना तो कुल बनी, कुल बनी, लेकिन इतना है भैया। हाँ। जैसे दो चार ठो लड़के उड़के जइहैं, उन्हें भरपेट खाना खवाए दो, ना है कि हाँ, मतलब, खाना वाना खवाए, खिंचाए रहो, खिंचाए रहो, खिंचाए रहो। हाँ, तो एक मिला जे तो का तो खवाए दे भाई। एक मिला ना ही जाए ना। हाँ। अरे, कोई तार पकड़े वाला रही, कोई ऊपर लगावे वाला रहे, कोई लाइट देखावे वाला रही, कम से कम चार पांच जने रही, ये कैमरा सतवा। और वह कैमरा सतवा 10 आदमी रही है कम से कम। हम 90 थाली बुक किए हैं ना, 10 आदमी तोहार देई हैं। हाँ? तो ई कुल पैसा ना हो तो खवाई वाला ले दो। भाई देखो, ई हमें मैटर खवा पिया वाला समझ में रहा होता है, 10 रुपया तो हमसे और ज्यादा ले लो, लेकिन ये कदमा नहीं भेजो भाई। ना काम कराओ, बोल के कहो। ए, देख, चुप रहते। तार बाप हो, मम्मी कितने हो तुम्हार बाप? हैं? है, काम नाई के मिली। देखो भाई, चुप रहो, पहले मैं बात कर देते। लड़का हरामी पैदा होई गए, गलत होई गए। ते का चाहत रे? कुल बेच डारी खेतवा भर? तब सदिये ना करो। तब करो चाहे ना कर, इनका हम करी थे बेदखल भाई। और कैमरा हमरा दो पाँच जगह पर कोई पे ही लागे में तो से बेदखल कर देते। काम करो, छटके के जा रहे हैं, तो ये सही करो। हाँ। छटके के लिए बुक करिए। छोटा बुक करो भाई। हाँ, हिसाब से लगाइए। 16 वाला गए। ये बाप ना है, कसाई हो तू, कही रहा। 16 वाला तो हाथ घुसा दिया तू। तब का कहीं ना मानत है, देखो पैसो ना दे दिया। अरे भाई, खेत इनके खत्ती। हाँ। 50,000 ज्यादा लागत है तो 1,500 कम कर देबे, परेशान ना रहो। वो है तू 16 वाला अगर तुम्हें लगावे को है, तो रुपया दे 1500। अगर चलवावे को तो चलाई लियो। हाँ। उससे ज्यादा हम पैसा ना दे पाइबे। अरे, 1500। ये खबा नहीं आई, वो इतना बड़ा कैमरा हम लगा का करब भाई? अरे, कहाँ 50,000, कहाँ 1500, चलो 40,000। नहीं, पैसे भाई बहुत किल्लाहट है, लड़का निकल के हरामी, पता नहीं हमें बुढ़ौती में एक लोटा पानी दे दे। यही चलाई दो भाई। 500 में ना दे दियो, हाँ। प्लस जो दो चार ठो लड़के जइहैं, तो उन्हन का खाना पानी खिलाए दियो। भाई, लड़का ज्यादा ना भेजो, अगर तुम्हें करे को काम तो। भैया, तुम्हारा कमवा नहीं करावत है। कह दो भैया। तो जब यार लड़के उनसे क्या बात करते हो भाई? उनका बस तेल लगा लगा के बड़का कैमरा ले लो। सुनो, हाँ। जैसे जब कैमरवा जाए तो कैमरा पकड़ो, दो चार लड़के रही हैं, कोई बैग टांगे रही, कोई ले जाए तार लगाई, कोई ये कौन दिन रात काम है? बैग नहीं टंगाई देते। दुल्हा बना रही है तो कैसे टंगी? अरे भाई, दुल्हा बना रही है तो इनके जो गाड़ी वाड़ी में बैग रखाई दे। हाँ। तो गड़िया जब लाद के कुल दुल्हा उतर जाए तो गड़िया लेके भाग जाए, तब कहाँ वो बैटरी, बैटरी, चार्जर वार्जर नहीं, तब कैसे? अबे के भाई, हम मामला नहीं समझ तो अगर करे को तो एक लड़का भेजो। पांच लड़के रही हैं। नहीं भाई। उनका खाना दे दियो। अरे, कई रुपया थाली बुक कराया तो हार इतना घाटा लागे? 500 रुपया थाली है भाई। तब 2000 तो लागे, 500 तो खाली हम तुम्हें अगर मांगे थे, खवाए दियो। नहीं भाई, खाना वाना का मैटर नहीं समझो, अगर खाना वाना अपने घर से बनवा के दे दियो ना। अरे भैया, जब कमवा खाए नहीं निकाल लो। कमवा तोहार करे दिहे, दिन रतिया तोहरे यहाँ करिए, तो हम कैसे भेजवा जब खाना वाना? तो भाई, ये पैसा तो पैसो ज्यादा नहीं लेते, खाली 500 रुपया कही थे कि हम दे दियो। तब आइए ना, काट दे तो पूरा पैसा। भैया, भूखे थोड़ो कम हो गए भैया। अब भूखे करें या ना करें भाई, हम रुपया देबे इतना, 500 रुपया, यही बुक कर दो और एक मनई भेजो भाई। अब भैया, एक आ, वो कहीं हम पूड़ी उड़ी खवाई, ज्यादा खाना अपने जो हमारे वो सब खाइए, ओका नहीं खवाए पे भाई। भैया, तो बताओ, लिखी सट्टवा। देखो भैया, हम खवाए ना पाइबे। यार, तब ऐसे सस्ता कोनो बुकिंग थोड़ा होत है भैया, तू खानो, खानो ना दे पाइबो। तो अब तू पूरा वही तो अपने वाली तो कह लियो भाई। अरे, तू 500 रुपया कैमरा दे तो जाओ, 500 हम ना दियो यार, तोरे गाँव घर के हो, हम फिल्म चला देबे, लड़कन का खवाए नहीं खवाए भैया, एक काम करिए हम, समोसा वमोसा खवाई देबे। अरे यार। भाई देखो, 500 रुपया थाली बुक कराए हैं भाई, और गिना चुना मनई बुलवाए हैं। जिंदगी भर कंजूस रह जाओ। का रे कंजूस रह जाबो? यार भुलई समझाए ले भैया, बताओ का करी, ये मेरे को बुक कर पाई? भाई ऐसे थोड़ी ना होता है, बूढ़ बुजुर्ग वही मेर बात कही थे, अपने मेर बात कही थे, लुटाई दी पूरा पैसा ही नहीं, नहीं दे दी पूरा पैसा लुटाई दी। जा यार, तू कराओ, हम जाई थे, जिंदगी भर कंजूस रह जाओ, ठीक है? कंजूस कर जा मेरे, तुम्हें तो हम आजे बेदखल करब, एक आज हम बेदखल कर दी भाई। ये लड़का हरामी निकल गया हमारे। मैं करावे कोई? हाँ। तो लिख ली। अब हम वही का कराई, जब लड़कवा भाग गए तो हम वही कराए का फायदा? हम पाँच शादी वीडियो बनवाई तो का हम पहले बेदखल कर दी भाई, हम कचाए गए। ठीक है, जाओ, जाओ। कच्चा बोलाई दियो यार, कसम से।